अरे मोरे दादा रे दादा, इतना आम फरा है बड़की जिज्जी के खेतवा में। अरे दादा रे दादा, इतना आम फरा है, हमका तो कभो पता ही नहीं रहन कि बड़की जिज्जी आम बोए हैं। ललका, तोका आमो देखात है कि नहीं? अरे हाँ दखिनहा, इतना आम पूरा गच्छा गच्छा फरा है। आवा जल्दी से तोड़ ले, तोड़ ले, एक कइती, एक कइती आवत और फरा है। अरे दखिनहा, तोहरे कइती ज्यादा हमरे कइती फरा है, देखा पूरा गच्छा ही गच्छा लगा है। अरे ललका बहिनी, जल्दी जल्दी तोड़ा, नहीं तो आई जइहीं बड़की जिज्जी ना तो बहुत गरियइहैं। और पूरे गांव में घुमइहीं तो हमका तोका। अरे सही कहत हया दखिनहा, सही कहत हया, उ बहुत हरामी है। देखा नहीं, एक दाईं पकड़े रही तो कैसे अपना धक्का पूरे गांव में घुमाए रही। आवा जल्दी जल्दी तोड़ लिया जाए, तोड़ लिया जाए। और ढेर अमवा कैसे ले चले होई हो दखिनहा? अरे ना होई तो अपने कलुआ के बुलाई ला, और हमारो ले चली, तोहरो ले चली। हाँ हाँ, सही कहत हया, सही कहत हया दखिनहा, बुलाई ले फोनवा करके तो सही रहे। हेलो, हेलो, कल्लू बेटवा, हेलो। हाँ, के बोलत है? के बोलत है? अरे कल्लुआ, हम तोरे अम्मा बोलत ही। कहत ही, आई जा बड़की जिज्जी के उहे जौन इंदरवा लगा खेतवा नहीं है, उही मा आई जा, खूब आम फरा है, हम दखिनहा तोड़त ही दुइनो जने। कौन आम? कौन आम अंगूर फरा है? हमका आम अंगूर नहीं फरा है, ठीक है, हम ना उबे, हम अबे गेम खेलत है। आई जा बेरामी गाड़ू, नहीं भाई तोका मरबो करबे, आई जा कि तो। अच्छा ठीक है अम्मा, हम आवत है, ठीक है। अरे दखिनहा भौजी, कहाँ बाटे हमरे अम्मा? अरे के हटे, अरे के हटे, हम नहीं आम तोड़ते, हम नहीं आम तोड़ते। अरे दखिनहा भौजी, तू तो डेराई गई एकदम, हम कल्लू है, कल्लू। चुप रह बेरामी गाड़े, हम डेराई गई नहीं एकदम। अरे अम्मी, तो बहुत अमुआ फरा है, ऐसे मुड़वा देखा गच्छा गच्छा एकदम लदा है। तोड़ ली का अम्मी, हम चढ़ जाई का पेड़वा पे? चढ़ जा, चढ़ जा, चढ़ जा बेटवा, खूब तोड़ ले अमुआ। अरे ये ललका दखिनहा, ई का करतिया हमरे खेतवा में? अरे हम तो हाइब्रिडवा बोए रहे हैं, तू सब केहू तोड़ लई जातिया हमार अमुआ। अरे बेरामी गाड़े कल्लुआ, उतर, उतर हमरे पेड़, नहीं डार टूट के गिर जाई तो हम का करबे माई? पेड़वा एकदम खराब कर डावत हा तू नहन। चला जा, चला जा घरे तो तोका तीनों चारों जने बताई थी। देखा बड़की जिज्जी कहा दिया तीनों चारों जने।